उठी कमर में पीर हमारे पिया, उठी कमर में पीर हमारे पिया। कहउ मोरी धनी अम्मा बोलाई देई, कहउ मोरी धनी अम्मा बोलाई देई, नहीं पिया, हो नहीं, नहीं पिया, घरा फुकनऊ कई काम यहाँ नहीं पिया। उठी कमर में पीर हमारे पिया। कहउ मोरी धना भौजी बोलाई देई, कहउ मोरी धना भौजी बोलाई देई, नहीं पिया, हो नहीं, नहीं पिया, नका फूलनऊ कई काम यहाँ नहीं पिया। उठी कमर में पीर हमारे पिया। कहउ मोरी धना बहिनी बोलाई देई, कहउ मोरी धना बहिनी बोलाई देई, नहीं पिया, हो नहीं, नहीं पिया, घरा लुटनऊ कई काम यहाँ नहीं पिया। उठी कमर में पीर हमारे पिया। ए छोटका, छोटका हो। राम दे, इहे गुस्सा लागत है, यही मेहरारून कहिया ही लड़िका जो पकड़ लियो ना, तो जल्दी ई न सोचिहे कि अच्छा लाओ लड़िका लइ ली, दूध पियाई देई। ई काम, ऊ काम, ऊ दौड़ के कइली, ऊ दौड़ के कइली, कपड़ा धोइली, बर्तन माजली, गोबर पाथली, कुल लगाए रहिहे। यही से हम केहू के लड़िका पकड़े नहीं जाइत है। अब भैया बहिनी बाबू कहे नहीं चाही कि लड़कोहरिन का कबो लड़िका पकड़हु के नहीं चाही। जब उनके लड़िका पकड़ लिया तो उनके काम नहीं वराई। आओ कि अच्छा चलो दुई झोंक बतकही होई, तनी बातचीत होई, यहर वहर कहिया, लड़िका थमाई देहा, अपना चल देहा काम करे। आही रे मोरी मैया, जाओ हमारी जिज्जी, तनी भर लिहे रहिउ ना, तो हम कहे घमा निकल जाई तो ला तनी धोतिया गार के डाल देई। जिज्जी का करी, खाना बनाए के धई दिहन है, लेकिन अभी खायन नहीं। कहन बच्चा सोई जाए, ला हम जल्दी जल्दी कुल काम कर डारी। और जिज्जी रोत रहे, तू आई गऊ पकड़ाई दिहन, तो हम कहन ला तनी धोतिया गार के डाल दी, 2 मिनट का काम है, नहीं तो घमो निकल जाई। धोती गार के डालत रही, ये का हो दखिनहा? अरे जिज्जी, तनी पेट झरत है। आई रे मोरी मैया, जो भतरा काटो, पेट झरत रहा, धोतिया खराब कई के धई दियो। जाओ हमार जिज्जी, अब क्या सुन ले तो भला काव कही, लड़का पेट झरिया रहा हमार जिज्जी, जाओ जिज्जी, मारी तू तो हमरे इज्जत के जनाजा निकाल लियो, का बुढ़ऊ उढ़ऊ है नहीं घर के सुनी सुनाई हमार दादा। अरे अब तो तू ऐसा नहीं कहत है। ले एक ठो सोहर गायन, तहार लड़िका सोई गए। अब ये लड़िका के देव सवाए। अरे झुलनी पर झुमकिया, दिल बहारा छोटी ननदी। झुलनी पर झुमकिया, दिल बहारा छोटी ननदी। आपन पियवा ना देबई उधार छोटी ननदी। मांगनी उमई जइहैं दुबारा ये छोटी ननदी। का हो दखिनहा, तार नंदी वंदी के आवाई है का? हाँ, आज करनी बनाई दिहन वही लागे। हरदम मजाक हमसे करत है, आज हम करनी बनाई दिहन। ए, का है गो ललका, कि एकर करनी बनाई दिहू? हे जिज्जी, नहीं तबलदार का नाती हुए, हमेशा जैसे निकरा घर की ताई, वही दुकानी बैठा रही हैं। और एक एक से एक बोली सुनाई है हमारी जिज्जी, एक एक कमेंट पास करी है। और इतनी हमरे गुस्सा लागत है कि हम काव कही। काव कही दिन हो ललका? जिज्जी, काव कहत है, हे भौजी, हे तो हम कहन काव हुए। तब काव कहते ही आओ, तो हम गए हमें सामानो खरीदे, जिज्जी पचवाला खरीदे कर, तो गए, तो काव कहत है, भौजी, तू हमें बहुत नीक लागत हो, हमें तो इतनी सुंदर लागत हो कि काव बताई। और तुम्हें देखे करती हम यही दुकानी बैठा रही थे। और जिज्जी, तहार भौजी जौन तहार बरवा है, चार ठो लटका है, ई तो हमार जियरा एकदम घायल कर दिया था, जैसे कि चोटी चोट मारे। आई भवानी फुरई जाए मोरी मैया, यह वाली हाल है। आजकल के लड़कन का ना बूढ़ दिखाई पड़ा, ना जवान दिखाई पड़ा, यस मन के जवानी चरचरान है। या भतरा काटा हे दखिनहा, क्या का कही हो, हम तो बूढ़ दिखाई पड़ी थे। तब का जीजी, तब तुम्हें देख के अगर कमेंट पास करत है तो कौन दिक्कत है, तुम्हें तो और मजा आवे चाही। अरे तब ऐसे सब कैसे कमेंट पास कर दिए, जेका हम पसंद करी थे ते करे तब हमें नीक लागी। अच्छा ये ललका जीजी, चुपाई मारब, हमरे कलुआ आवत है। चुपाई का मारी, जौन हमरे तोहरे पाँव नाई जानी तवन कलुआ जानत है। नहीं फिर भी जीजी ओकरे सामने कौनो बात ऐसा न करो। अरे बड़की अम्मा, तू हमरे यहाँ कब आयु? काहे तई जानत रहे कि हम बड़की अम्मा नहीं बुलावे जाब तो बड़की अम्मा नहीं आई है हमरे घर। तो जब फुलगनवा यहाँ बैठा रहे ना, कोयर बालत रहे, तबे हम आयन है। करे दहिजरा पुतवा, ते घर के तिरी नहीं घुसकावत है, जाके फुलगेना कोयर बालत है। बताओ, फिर जाबे बाले, फिर जाबे। छोड़ दे, हे दखिनहा, छोड़ो बार, छोड़ो बार, बार, छोड़ो बार। बड़की अम्मा, यही से हमपर गुस्सा लागत है, नहीं के कुछ जानती पूछती है नहीं, पत्ती जाती हमार बरवा पकड़ ली, हम जाए के बिहान चूल्हा लिया पूरा बरवा यहाँ नहीं के। बड़की अम्मा, पुलिया ना घरे केहू रहा नहीं, जानी अकेले कोयर बारत रही, बाल नहीं पावत रही, तो हम के नहीं तो हम बलवाई दिया था। अरे जीजी, ललका से कम नहीं है फुलगेनवा। अच्छा सुन हे कलुआ, जैसे तै बहरवा जाए करवाई लेत है, वैसे घरहूँ अपने मम्मी के साथ हम कमवा करवाई लिया कर, ताकि तोकरे मम्मी कुछ वरा होई जाए। बड़की अम्मा, ऐसा ना ना, बहरवा जेकरे यहाँ जाई त कमवा कर दीते, तो जौन खात है तौन खवावत है, और घरा करब ना तो कुछ खाऊ नहीं पाए, दखिनहा जौन धरे रही है तौनो लुकवाई है, कि का काम है, सलुअनी काम है इनके बिटियावा। तो काहे ना बिटिया खवाई? हमार बिटिया लड़ियन काम करत ही, जाने हमरे हाथे करछुल है। आ तू, अरे तू पैदा होई के हमरे कोखी तुम्हें हम जन्म दई के राम दे पछताई थे। तोहरे औ जब बिटिया भई होत तो आज हमार सारा दुख कट जात। सब ये तो कहत है कि बेटा आई के काव करे, वो बिटिया वो तबली हाथे करछुल हाथ काम करे, हम कहाँ चला जाई? सरवा अम्मा केहू नहीं कहत कि हम हाथे बेलन होई। नहीं, नहीं, देखा ऐसन है ना, बिटिया जो अगर पहले पहल होई जात ही, तो घर दुआर संभाल लेती, महतारी हर एक चीज संभाल लेती। और बेटा वे तो निकम्मा रहत है, अपन यार वार घूमत टहरत है, दुखे बीमारे कुल्ला चाहियो बनाए कहूँ दई दीन तो जान लो बहुत बड़ी बात है। अब हुए चाहे जौन बड़की जिज्जी, बिटिया सुख तो देत ही।